हेलो। हाँ सखी। हाँ, और बताओ बहिनी। और बहुत बढ़िया बाई, आपन बताओ, तू कैसे बाई? अरे बहिनी, हमहू भले बाटी रे। हे देखा ना। हाँ। और तोहर पतोह तो कैसे हैं? अरे हमार पतोह भाई बड़ी बढ़िया बाई, लेकिन छोटकी जौन बड़ी करकता नार हउआ। हाँ। अरे बड़ी फैशनी बा, उ जैसे झगड़ा लड़ाई में नहीं, फैशनी बहुत बा। हाँ, हाँ। हाँ, आ ऐसे तोहार? हमरे बहिनी, तीन जनी बहिन, तीन के तीनों नारद। नारद? तब का? का भया लेकिन नारद है? आए बहिन, कुछ जिन पूछ जाने, इन्हन ऐसन बाटे, उहै नैहरे के बखान, उहै नैहरे। जानत हो, जौन हमरे एक बड़की बाटे है। हाँ। बड़की है, देखा, कोनो बात होए, हमरे बहिनी औरे, हमरे नैहरे, हाँ, ये तो नैहरे बहिनी और लइके उठी रहथिन। आ जौन एकई बाटे। हाँ, हाँ। जानो, अरे राम, ओकर का पूछे के भे, देखा, सब दिने तो फुआ किहाँ रही ना। हाँ। सब दिने फुआ औरे रही कलकत्ता, जौन हुए मास्टरनिया नाई रही है। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ, वही के लगे सब दिने रही न, रंडौ लगे रही पढ़ावे बदे। अच्छा, जानो? अच्छा, पढ़ावा, अपना तो अनपढ़ है, नउठा छाप है, ओके का पढ़ाई है? हाँ, जानो, भतार रहा, अरे, पढ़ावत रहा, अपना जना नाव के मास्टराइन हैं, इनका माई के लिया के रहिन पढ़ावे बदे। हे भगवान, का एका पढ़ाए देबे, तनी छुछ माछर ब्या बहिनी। हाँ। जानो न, हाँ, हाँ। भगवान जाना इनकर लीला, और एक जना जानबे करत हूँ, वैसे उहो बाटे। अच्छा, ई बतावा, हाँ। तोहऊ तो अपने समैया पर बड़ी खरतल रहलू बहिनी, एको लवंडा ना छोड़ले रहलू स्कूले में। रह तू रानी मोरी, तोहऊ है बोलत। अरे, त अच्छा भूल गईली तू, लेकिन बहिनी, हम ना सथवा जब पढ़े जात रहलू, तो एक दिन स्कूले जात रहलू, दू दिन उखी रहरी जात रहलू, उ दिनवा भूल गईलू। ये देख बहिनी, जानते, हाँ। जौन हाउ एक्खे नाई रहा, बिमलेसवा नाई रहा। अरे, एक दिन हमसे मिलल रहा, पूछत रहा भट्टा धरा। हेलो। हाँ, हाँ, बोला। बिमलेसवा जो नाई रहा, जौन तोहसे पूछत रहा। हाँ, कहत रहल कि वैसा है नमके, वैसे एकदम टनाटन, चकाचक एकदम है। हमारे बहुत मानत रहा, जानो, हम जाई ना, हाँ, हाँ। रास्ता में हमार बैग ढोवा, स्कूल वाली बैगिया, हाँ, हाँ। ना, स्कूल वाली बैगिया हमार लेके जाए, वैसे जे केहू देखत हमें दीदी कहै, हाँ। नहीं तो वैसे जान कहै। अरे ना? हम जानत रहे, लिखले रहलू जाने मन। हाँ। कीपैड मोबाइल, कीपैड में लिखले जाने मन, हम समझ गए लली, नंबरवा मिलाए, हम कहली तोहरा हा जाए दे। हे देख बहिनी, का तोसे बताई बहिनी, कुल तै जानता ही है। हाँ, हाँ। हमरे खातिर रोज स्कूल में लड़ाई होत रही, जानू। हाँ। उ कहै हमार हा, उ कहै हमार हा। अब जान ला, हम जे दिन स्कूले ना जाए, तो दिन जना कुल मिला बीमार हन, हैजा तावने आइबे। जे दिन चल जाए, हमरे खातिर रोज लड़ाई होई। हेलो। हाँ, बोल यार। उहे बहिनी कहत हई न, हाँ, हाँ। हम जे दिन स्कूले ना जात रहे, हाँ। इहे जान ल ना कि कुल मिला में जना माता में आई बाटई। और जे दिन स्कूले चली जाई त हमरे खातिर कुल मिला में लड़ाई हो जाई। अच्छा, ई बता पहले सुन, हाँ। तोके कहिया चोटैया जलेबी देले रहला, तोर बैग में से रस चुअत रहल? अरे बहिनी, हे देख ना, हमें देहे रहन कहाँ कि अरे गुड़िया तू खाए ना आऊ ना, हाँ। बिमलेसवा देहे रहा। अच्छा, अच्छा। और हम लियाए धाई दिए, हमरे बिसर गए। वहीं सर जी रहेन, हाँ। हमरे बिसर के हम खाए ना जानो, हाँ। और रस धीरे धीरे बैगे में से कुल रस टपक के कुल चुआई लाग, फैल गया। जानो, इतना कुल मिला आ, तोरा दिमिया शक ना करला रे, ई कुल बतिया? ये देख बहिन जाने, जब कंचनवा जान पाए, बहिरे हवे, सुनबो नहीं, नहीं, सीढ़वा कुल हमरे कपड़वा में लगा रहा। बहिन, चल बाद में करम ना। ठीक है, ठीक है। हाँ, चल बाद में करम। आई हमें दे। का लेबा तू? नहीं, नहीं, लेब नहीं। पढ़े न लिखे, मोबाइल चलाही, पढ़वा यस। हेलो, हाँ। हाँ जीजा, प्रणाम। निके रहा, और का हाल बा? बहुत बढ़िया बा जीजा, तू कैसे बाया? एकदम ठीक ठाक चकाचक बाया कि नहीं? बहुत बढ़िया बाटे। अबे माधुरी के फोन आए रहा जानू। अच्छा, का देहली न माधुरी? माधुरी हमार प्रेमिका हैं। ओहो। समझू? हाँ, हाँ। कहाँ के हे, हमके का, कहाँ छेना खाब, हमके लेके रहे न। हाँ। छेना खूब खाइन, बल्कि हमरे कपड़वा लपेट दिहिन। ओहो। कहाँ के अब कब मिलबे? हम कहे जहाँ कहा, तब से उनकर आए के जौन बाटे है जूही चावला के फोन। चला भगवान बनाओ जोड़ी, वो अंधा वो कोढ़ी, दोनों जने बराबर है। चला जैसे तोहरे बायन वैसे संगी दोस्त वैसे उनहु के जूही दोनों जने। चावला के फोन आए, कहाँ ले चलता हमें घुमाई देता, हम कहे चला ठीक बाटे, कतौ जूही लियाई जात है, कतौ माधुरी लियाई जात है, कतौ शिल्पा लियाई जात है, हमें लिया घुमावत टहरावत है न। हाँ। होटल में रेस्टोरेंट में जाए थे का, दो दिने रही थे, मान लो 2-4 हजार खर्च हो, जमन खात ही तमन खियात पियात थे न। अच्छा, अच्छा। हाँ, हम कम ना यही जानू। अच्छा, ई बतावा, हाँ। तू ये समय ऐसे करत है, अपने समय पे कितना किलो, आ का गैया भैंस है, का 13 ठे फसौले है? अरे पगला, वो अपने समय में ना बीसन जनी आगे पीछे घूमत रही, ये समझ जब दसन जनी बाटिन है, हाँ, हाँ। टेंशन ना जानू। अरे तो तू अजय देवगन से कम ना होबा हाँ, अपने तो समय पर। टेंशन ना चल धरा यार। कब है? तू धरा पतलान काम तो ना है। चला अच्छा, हमार आदमी आ गए ना, बाय बाय, बाद में मिलब, गुड नाइट। Bye bye. तोरे कंचोदवा, कौने बुजरिन के घुमावत रहे तै रे? आय? तोका कौन चोटही जलेबी खियावत रहा रे? कैसन चोटहिया जलेबी? हम बही रही, आन्हा रही हम। सुनत रहा। चोटहिया जलेबी खियावत रहे, हाव मिला रहन, और जौन बाटे बिमलेसवा के पाउब तो तोहूँ बिमलेसवा काट ही नहीं आओ। हे सुना, उ हमरे नैहरे के भाई लागत हाँ, रहे। तो हमरा जौन बाटे एने ने, हमार प्रेमिका रहे, हमसे घुमावत रहे, तोहार भाई रहे, लेकिन घुमावत रहे। जहाँ कहे तहाँ लिया के जात रहे, समझू? का बियाह शादी करे, हम मरे बदे, घाटे जाए बदे? केथा बिने दूसरे से बतलात रहू, राँड़ होए बिने? कहो कंचोदा। समझाए के ना बुझाए के हम दूसरे से बतलात रहे? कैसे बतलात रहे? ई तो हमार सखी रही, बतलात रही। तोर सखी रही? तब? तोहार सखा रहा पगली। हम एह उमर बताओ 50 जने से हम प्रेम करब? हम कहे तू जैसे कहा था वैसे हम कहब, जौने तू जरे। और अगर केहू तो बतलानू तो हमरे तोहरे जान ल न, तब बवाल ही बे। हम देखे रहे एक दिन तोहरे लिपस्टिक कुल दागी लगी रही कपड़ा में, जाना कि नहीं? तोहार वाली रही। तोहार वाली ध्यान ना दे, समझू? हम ओमन के लिपस्टिक लगौबे नहीं करे। अरे तनके जाते हम बाजारे जाता हूँ। जा, जा, कौनो घुमाए आवा। पान खाए जाता है पगला। पान खाए जात हैं। ऐसा तू कंचोदा बाटा, तू जिंदगी भर एक कोढ़ी रहा, कोढ़ी कटाऊ हो। जा मारा कंचोदाऊ, कहाँ हम तोहसे कमाई बाई के रहाऊ। बतावा, एक एक रुपया बिना अब नैहरे रहा, भाई भौजाई के रहा जाए लो, ओनहू लोगन ना, नैहरो के ना मजबूत बाटी। माई बाप हमार गुजर गए ना, जवन सास मिलल है, एको बात अगर उभारी दा, तो समझ ला पूरा घर खाई जाई। कर कर, कर कर, कर कर के एकदम करकता नार भइला। बुढ़िया बहुत बोले ले। नहीं, हमरे जिंदगी में लिखल लानी है। बहुत हमहू सोमवार भुखले का अच्छा आदमी, बर ते अच्छा पौली, लेकिन घर ते बहुत बेकार पौली। नैहर में जात भौजी से हे बोला, ऐसन बोली बोले नी ने। भौजी हमार पूछा मैं कहीं ना जाला, जब माई बाप ना रहे तो भौजाई कैसे इज्जत करेनी। अरे माई मोरी रहतिन त करतिन अदरवा, अरे करतिन अदरवा, अरे भौजी बोलिया बोलैनी बिसैली रे बिरनवा, भौजी बोलिया बोलैनी बिसैली रे बिरनवा। भैया गोकुल हो नैहर केतनी बा दूर, अरे चलत चलत मोरा गोड़वा पिराए, भैया गोकुल हो नैहर केतनी बा दूर, भैया गोकुल हो नैहर केतनी बा दूर। भाई, अरे माई हो। का होत है? गला साफ करत रहली, खिचखिचात रहा। अम्मा। चल यार, यार, चल, चल यार, यार, चल, चल, चल। वो तार का बहन बैठी है, कथा दे सर यार। हैं? का तार लगा बैठी है? ए अम्मा, तू वहाँ खोजत रहे, कहाँ गए लालू तू? खोजत रहू हमें? हाँ, अब घरे त रहे हम। काम रहा है। कवन कमवा रहा? हे अम्मा, बताए ना बिसारती, आवा 2 बज गल, बिसारती आवा बगलिया कवितवा घरा खड़ा है, दे दे तूने, अपने लड़कवा के हमने चप्पल ले ली तनी। हाँ, हाँ, चप्पल? अरे नान के लड़का तारू खिया जला अम्मा, अबहिन 2 साल के बाटे ऊ, और बतावा ठंड, ई महीना में इतना तपा त चाहिए अम्मा, 10 रुपया दे दा। कोरा ले रहा कर लड़कन के, आई हैं चप्पल पहिरावा। अरे हे अम्मा, कमवो करत ले, संडा सो वो जात ले खेतवा बारे में कितना लड़कवा लेकर आई। हे देखा, तोहरे की नाई हमहू चट्ठ बियान रहे जानू। हाँ, हम चप्पल नाय पहिरावत रहे, हम कोरा लेके हर को हर जहाँ उन्हन जाए तहाँ घुमावत रहे। इतना लड़कन का नाय से पाल जात है। आयो बड़ी लड़का बियान है, लड़का वाली भाई है। ए अम्मा, फालतू जिन बोलल करो, समझे? का फालतू बोले है? 10 रुपया दे दा। 10 रुपया का, 10 रुपया फ्री का आवत है? ए, ए, कविता रोकले रहा, आवत ही बहिनी, 10 रुपया लेके आवत ही। ए, अम्मा, नहीं भाई, जा, जा, जा यार, वहाँ पानी आ जा, भीग जाबा, मर जाबा, कतौ बूड़ धस के जाना, जा। 10 रुपया, अम्मा, हमारे लड़कवा के तरुआ खिया जाला, अम्मा, दे दा। तरुआ खिया जा, चाहे गोड़वा कट के इतने, इतने पर से निकल जाए। हाँ, यो जानो? तोहार नात पोता है, नात बतावा। ये पोता, नात पोता माटी में खेली है, जबर होई, जानो? जबर होई, उन्हें तब चप्पल ना ले, तू बतावा, इतनी चप्पल निर्दयी पैसा ना कमाई थमा, अरे अम्मा, कैसे कहा तू बेटवन का कमाई सरबस तू लेत हऊ? कैसन बेटवन कमाई, हाँ? हमरे वो परदेस रहन जिंदगी भर, हाँ? कलकत्ता रहन, जानो? हे भगवान। हम अपने इतना आजादी रहत, यार, वहाँ नून रोटी खात रहे, लेकिन कुछ बचाए के दुई पैसा धरत रहे, तब चट्ठे मड़ाई खाई ली है। और लड़कन के हम कबहूँ चड्ढी ना पहिरावत रहे, आई हो चप्पल पहिरावत। अब उठी तो कही कि मेरे बेटा कमाई नहीं हारत, ठीक है बोले। दे दा बेटउवा कमइया ना ले तू। कैसन बेटउवा कमइया? कै रुपया तोहर भतार कमाए कमाए देत ह हम, ई बतावा। आय? अब हमरे बुढ़वा के कमाई चापत जाता। 20,000 का ट्रक चलावन हर महीना, पगार पान पगरिया कहाँ चले, एको रुपया कबो ना दे तू। ओ सभे चाभत ना आई हैं। आय, हमका कुल 20,000 पठाई देता हैं। अनकुत के रुपया कमात है ना बतियावत है। अनकुत के रुपया कमात है। जोताई बोआई में ना का कुथुरा थू, दुनो बेला भर भर भगोला का चापत हो, कहाँ से आवत आ? हुआ दलिया भात खियावत, कबो चटनी खियावत, अब तेल डालबो तो कलछुली देता ना, नाप के डालबो, इतनी कंजूस हो तू। कैसन कंजूस? केतनी सरसों काटे रहो खेतवा में, हमका ई बतावा। ना तोहे आजादी दे दे, तू बूढ़ा उतरा, हैं? के डब्बा तोहार बाप लदाई दिए कि हला हमरे बिटियन के ही तेलवा में बोरे रहा, हमें बतावा। तेलवा में का बोरा रहे? खियाओ में कंजूसी करबू देहो, कंजूस के कौने सास से मांगी, कौने अटीदारी पटदारी जाके मांगी? हम तोसे ना मांगी, केसे मांगी? कैसन मांगबू? हमार सास रहिन, हमार एक ढक्कन तेल निकारें, उहिम कहाँ, इहिम लड़का में जो, इहिम 3 दिन, पटदारी से मांगी? कैसन अटदारी पटदारी से? ले तू आए रुपया कैसे मांगी? जब जब 10 रुपया, 5 रुपया बिना माने, सेनुर बिंदी बिना, केथो बिना मांगा, तब तू अम्मा तोरे ना निकरला। ऐसे पतो रखबू तू, पुराना जमाना गए, समझलू? भाड़ में जाए जमाना। एक साबुन लेके ओके 52 दिना चलइहन। नहीं। कपड़ा में ए देखा, माटी में साबुन के रेहे में कचार ले वखत नदी में जाए के बुड़ के नहाए ला। गोर तो वैसे ही बाव का साबुन लगाउबू? गोली मार तू करियाई ने। गोली मार। गोली हम ना मारत ही। गोरी बाटू अपन जाए के नदी में इहर सब छलांग लगावा कर, वहीं पर से टक आवा कर। खुदे उज्जर हो जाबू। कपड़ा माटी में कचार लेवा कर। अच्छा, कपड़ा माटी में कचार लेवल कर। ए, हमार सास रही कहाँ रेहे में कपड़ा कचार लेवा कर, वो बढ़िया मूड़ माटी से धोए लेवा कर। ए, माँ, पानी आवत है, दे दा 10 रुपया और ना बे रे, जा भाई, जा, जा रे, पानी आवत है, मर जाबा, हेराए जाबा। गजब बाऊ, अम्मा, तू कैसन आऊ, तोरे तनी भर माया ना लगत हवे? माया या दया, कितना माया देखाई। नान का हमार लड़का छिम्मी भर के बतावा, बेचारा, हम शौक लगे, एक ठे बाजे वाला, पी पी वाला चलत रहा, दे देलू अपने नात के उठाए के, बिटिया आइल, एको बार शरम के ना हमारे लगे तोरे? बिटिया के एक नोखे के बेटवा भावा नात पहिरे अपन हाँ, पहिरी। 17 तोहार ना देवे के मन कहा था ना कि ना देबू ना तू, तू ये चाह लो हम ना देई। हाँ, 17 रुपया के लो हमरे बिना। जब कबो 1 रुपया मांगा ना अरे जा, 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 आई है बड़ी रुपया ही भाई है। मंगाइल नैहरवा से, नानी नहीं त 10 रुपया नैहर से ना मंगाइल ही कि हाँ, चप्पल खरीदे के तेल साबुन चाहे। बोली अम्मा करई, नानी हमार नहीं त। अब देख तो हम चलो। बतावल, ई छेड़िया रड़ाए कुल खाई खाई ना, पाती रड़ होथिन, ये तरह ना खाती, हाँ? कुल हर को हर गुजरी फेंक देथिन। हमरे पीछे बायदारा बाई, हाँ, एक है कामे ना अरसी के, कमाओ झाड़ू पोछी, छेड़ी के फेरे ना पड़तई। अब खाए बदे, छेड़ी के दूधे के चाय पियथिन माई लोगे, हाँ? छेड़ी के दूधे के चाय, चाय। ए, अम्मा है। का हाव? आई है अम्मा कैसे का। इतना गरजत हो बिना बादर के? का कहत रही बोलनी? हम ठेला वाला आला, त ऐसे आपके का लेके आए बा ठेला वाला? से हमके ना उ हो का, अरे हमरे कान, हाउ, सेंधूर और बिंदी, काजर, लिपस्टिक ना हो। सेंधूर बिंदी ले तहीं। और, अरे हे और अम्मा हाउ एक चाहत हउआ। काउ? जाना एक तरह से पहनल उ ले के। अरे। अरे हाय, हाय, लयास, ब्लाउज में लगावे वाला, ई का थे? हाँ। लयास ले तहीं। आ, तो कवन हाव बेचे आइबा? आ? कहाँ बा? अब हम चली ओकर रिश्तेदार ए बताइए। भैया, जा पानी आवत, अब वहीं कतौ निपुर से पुर जाबा, हेराए जाबा त घरौ न पहुँचबा, नहीं भैया, जा। नहीं भैया, रुकला, जा भैया, जा, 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 जा घरे जा। का लेबे रे? हे अम्मा, दे दो, जाना था हमरे पास, देखा तो बिंदी न नल्ली के ओहे जवन गोड़वा में रंगनवा लगावत थी बाबा भाई, हैं? हाँ। ओहे रंगनवा रच के ऐसे भर लेवा कर, हैं? तब का? सेनुर बिंदी, रोज सेनुर बिंदी लगा। दे दे अम्मा, नाय दे दे। नहीं, चल हट, एक पैसा नहीं बेटा। जब हम मांगब त ना देबू। आ अब ये बिटिया मांगी त दे देबू। बिटिया मांगी। अब ये तोके बुढ़ाई में कहता लाली लिपस्टिक आ लाइनर लगावा के हेतर के नथिया पहने बड़ा नीक लगाला। हम अपने भतारे कमाई पहिरत हई, तोहार पहिरत हई। बेटउआ के कमाइया तो बक्सा में दबा के रुपया बेटउआ देत, हम ई बताओ, के रुपया देत बेटउआ? का बेटउआ लड़का खिलावाला का? का होला? पूरा कमैया तो ही देखा, फुकौरो के माई मलकिन ह। ससुरारी भेजत हन जानू, हाँ? हाँ? रोज त सासू पैसा देत हन, सरहजी के देत हन, सढ़ुआइनी से फोन लागत आटे, आऊ हमें चरावे कि माई ना जाना त कोनो बात। पहले सुना, हाँ? का हमरा नैहरा का भिखारी हन का? ए नहीं कमा के देत हन, रोजी रोटी चलत है। काहे तोरे नैहरा वाले पैसा हमरे बेटवा कमाई लेत हन, काहे के लेत हन? कहिए देले हन, हैं? कहिए देले हन? अरे हम जानत नाई है। माई के भरसा भरबा ना, हाँ। माई के मड़ार भरता ना, तो ससुरारी का देई? के रुपया देत हन माई के मड़ार भरत हन, ई बताओ हमें। माई के तो हमेशा बक्सा हाँ। एकदम सस्ता रहा के चाहिए। अरे राम रे, बतावा, जब देखा तब सड़ुआइनी के सूट ना आइबा, सड़ुआइनी के लाइगी फाट बा, हाँ, दुपट्टा ना आइबा, हाँ, बूढ़ा के दवाई, सासू के दवाई चाहे, हाँ? हमार भैया मर गया का? हमरा नैहरा मर गलन का कि जात हुआ का कर? आज तक कल दोबारा कब तक जबनिया बड़े खींच ले। अरे चल तू, आई हो बड़ा जबनिया, केकर, केकर खींची रे? केकर, हाँ? केकर, तोहार खींचब। खींच मर गला, तोहर कमाई, तोहर बक्सा त खुद हचकत है, वो तोहर लाज शरम नाई लगत है कुकुरिया। अरे चुरुआ और पानी मुंह उतर के मर जइतू, एक मग्गा पानी कतू ले ले आई। हाँ, आए तब का। और का? लइला, सेनुर लेबू, लइला। इतना हम आपन बेटवा दे दे, करेजा अपने टुकड़ा दे दिया। अब इनकर हक नाई भरी, हाँ? हमार परान लेही। सुने, सुने, हाँ? बेटउआ, मतलब का बेटउआ, एठिया चिपका ले का? एठिया चिपका ले कि एठिया चिपका ले कि एठिया चिपका ले, कहाँ, कहाँ चिपका ले बेटउआ? चिपकाए ला, चिपकाए ला, चिपकाए तू सुना, हाँ। तू का करे बुढ़ऊ के, हे, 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 बुढ़ाई में इतना चमकल अरे रहो। राम रे, हम हाँ। बुढ़ऊ के लगाए है। हाँ। हमार बुढ़वा हमार रज गज से लई आए रहा, तब लगाए है। त का हम भाग के आले का, तू रज गज से आई लरू तो? हमहू के गाई लेलू बाजा गाजा के साथ लेके आवे। अकेले नाई भाग के आल लली, सोच ले। बेशर्म नहीं। तोर बाप आए हमरे बुढ़ऊ के आगे पगड़ी कैसे गिराए के, अरे राम हो, लागन छच्छा काल रोवे, चच्चर पाती के आँस चुए लाग। कहाँ समधी हमार इज्जत का बात है, नाहीं त हमार बिटिया जान ल कनी कौने से बतियावत है। हमरे ये कहाँ, ये देख मलकिनिया मान जो बात जाने, हाँ, तब हम हामी भर दिया। आ तोहरे एहसास त हम टिकन दे, डड़वार में अपन ड्योढ़ी में बैठाई दे। बाप हमार जियत हो, कहले होतू ना, तो बहिया आके तोहर ना, ऐसा ना मारे, तैसे मार के भी सब बत्तीसों तो ना पेटे में चल जाए। अरे राम रे। आज तो कहलू, दोबारा कहबू ना, तो जाने झुमकवा झुकलौला हूँ ना, पता न नयका नयका भतारे के, पुरनका पुरनका भतारे के, ए देखा, कुल ठोक देत हूँ। ई हमरे झुमकवा झुलनिया कितना मर गए। हाँ, कितना लवंडा बिछले होबू, ई सोचा पहिले। का मिला के का घर खइले होबू, का घर के पूड़ी मखनी चिखले होबू, ई बताओ पहिले। रहे, अपने जमाने में वैसन रहे कि तो जितना मिला देखे घायल हो जात रहे। हाँ, बूढ़ जवान, लड़का, बच्चा, कुल्हुन के ना छोड़े। कितना मिला नदी नारे बुड़ धंस के मर जात रहे, अगर हम ना मिलत रहे उन्हन के त। तब बुढ़वा दूसरे से मुँह मारत हो। तोरा ऐसे एक किरहवा के आदत है, जगाड़े के एकर आदत ये है। जब बुढ़वा के ना खुश रखबे तो बुढ़वा मरबा करी। तो दूसरे से मुँह मरबा, बुढ़वा दूसरे से मुँह मरवाई। कितना इन्हें कंचदाऊ हम कितना समारब, कितना सिंगारब। अरे, वो मुँह मारत, हमहू मारत है, तो न वो हमें कहन, हम ओके तो कहब। तोहरे कैसे हम हिम्मत पड़ल कहब, तो कैसे हमसे कहलू है? तोर हम जानत ही, हमहू तोर तोहर जानत। अरे हे, हाँ? कमन मारत रहा सरवा, हम तोका देख रे। काहे नहीं, नदी नारे में सब गिर जात रहा। बूढ़ जवान खातिर कुल हमरे मुँहे बल गिरत रहा। अरे, ए, उनकर बाबू। ई बात आज तक छिपाए रह गए, तनिक दलित रहे तई। हाँ, दूसरे प्यार मोहब्बत करते हैं, तोका देख सब मर जात रहा। अरे बाबू, पहले सुना, एक दिन तू ना आए रहला, जब फुआ के यहाँ गल रहला, हाँ। जौन भूसवा वाला घरवा नदी तीरवा ना है, हाँ, हाँ। जो है वो मक्खनचुआ रड़ुआ हो, वही के लेके भूसा वाले घरे में 2 घंटा रहली। ए! का कहत रहे रे? सुनबा पहिले, हाँ? एकर सवतिया के बात माना जिन करा। तब एकरे मुड़वा में भूसा लगा हुआ है। अरे हे कोढ़िया, हाँ? उ भूसवा में जौन गोहुआ के बोरियवा हेराई गई रही, हाँ। तोहार तो जंगरन उनान देत घुन परा रहा, तोहरे भूसा लागत है। लाइन मार के खोजत रहनी। अच्छा, वह केरान भाई रहो, ठेलत रहो तू। ए राम हो, हम कहे देवर हमरे भूसवा के बोरिया हेराई गए भूसवा में। गेहूं रहा भैया, बनवे के बा, आटा ना बाटे। कहे रहो भौजी, हम निकाल देत हई। अच्छा, 2 घंटा? 2 घंटा खाली तू भूसा में से दाना निकाल ये बताओ बाबू, हऊ छोटका जौन डलिया ना, हाँ। वही डलिया से चार डलिया लिए भी, भूसा खतम होगा। आ ये लोग बतावा, इतनी पहले खनता रहना अरे 2 घंटा। बिटिया, तू भले आँख खोल दे, हाँ। ई रड़वा हमें कहा सोवा, तू खा पी के सोवा, हम सो जाब ना तो भोरही में आए कतौ 12 बजे आए कतौ, कहाँ जात रे तैं? हमसे कहनी हम जिम में जाते, ई बुढ़ाई में जिम करे जानी, इतना सज संवर के जिम करे जानी, जिम ना आए, भले हमार दिमाग के बत्ती खोल दे बाटू, चलते ही अजुवैने न, वो कुटान कूटे, वो कुटान, अब इन्हें रहा नहीं दे। एका बदे ये तना सुना, तू इतना इतनी बड़ी मोबाइल देले है? हाँ। तू देले? कमन? मोबाइल की पढ़ाई तनकी, तनकी। हम इतनी बड़ी दे रहे। अरे, इनकर इतनी बड़ी लमकी मोबाइल हो, कनिका स्पाइस का ही से घसका जो कहाँ पाए रे? ए, सुनबा? कहाँ पाए? खेते का हमरे नाव के 2000 रुपया आवत रहा। कहाँ पाए 2000? अरे, कंचोदवा सुनबे? हाँ। मोदी देत हैं 2000। मर गए हैं, इनके नाम में आई। अरे? 2000 रुपया खेतवा हमरे नाव ना, जौन बाबू हमरे नाव खेतवा के हैं। हाँ। अच्छा। 2000 आवत, हम अपन कुल जुटे जुटे धरे, अपन उही के ले हैं। ए भगवान, हम काव बताई, का सुनत हई हम? अरे जीता, ई देखा तोहर राण बना दे, ई सोच ले। बिटिया जान ला के कर, हम कुल अब नियत जान के बाटी, कतने नियत खोर बाटे, हमें सुबह चली जाए, कहाँ, कहाँ। अच्छा, बाबू, तू अब सही तोहर से नींद बता। दवाई ए, दे। हमार बाऊ तोहरे गोड़े पे आके पगड़ी अपन रख के रोवत रहे ना। नहीं बिटिया। अरे, नहीं रहन। ना, ना, ना। ए, कंचोदऊ भुलाए बिसर गया। ससुराल बाऊ, तू सही से बोला, हमरे ससुराल तो इनके तोहरे लड़का की गाड़ी हरदी लगल कि ना लगल? वो हमार समधी इतना बढ़िया न, वो बतावत है ना, वो नहा कतरा के अपने बेटा को शादी हो गई, ऐसे पतो पाई थे हम। हाँ? हाँ, भूजल है, निकोलल नहीं, पता नहीं कैसे। एक बात बा बिटिया, अब एकर बल्कि हमरा है नहीं दे बिना मेहरारू के रहत। अरे नहीं बहू, ऐसे जिन करे, छोड़ा जाए तो का बुढ़ाई में छोड़बा, आखिर में के अच्छा ना छोड़ब, तैसे करे, ओथा करे अब हम जाते समझा ले अपन। करे ऐसे करबे तई? का के है भाई? ए, एक्शन! जात है हम गोरू चिल्लात है, मरई। गोरू चिल्लात है, कौनो बुलावत है, इंतजार करता है तो है। हाँ, कंचोदऊ, बोलौबे करी, जाबे करब। तोहे अब नींद के दवाई देब, कंचोदऊ। तू चला, तोहे बता नींद के दवाई का, तोहे ऊ सोवा, सोवा देब, जिंदगी भर के लिए सोई जाबू। चला तू, देखब। जानू, अब पानी आवत है, कस लखो बढ़िया ला। तू तो और हमार जानू भी वाइले हो, तोहरा सब एक मारा हम नैहरे ना जाए पावत है, जानू। एकदम जान उबिवाइले हऊ जैसे दिन भर पानी कोयर हे हऊ। हे अम्मा। हाँ। पैसा दा। पैसा, पैसा? और पैसा लेबै। बच्ची बेराम ह। बच्ची बीमार ह? ओकरे उल्टी कुल्ला होत ह। चल हे छुआ लइके। कैसन उल्टी कुल्ला होता? जो ओका अच्छे से गदेलक देखबू ना तो उल्टी कुल्ला ना होए। अरे कैसे देखी? कैसे देखी? बतावा, चच्चर रोटी खात अही, दही भात खात अही, तो लड़का के नुकसान ना करे। तोहार दिमगवा हेन ना करत है। आए, हमार खूब हेन करत, तोहार नाई हेन करत है, हाँ? अब दही रोटी खाला ओकरा उल्टी कुल्ला होई, खाई हम होई ओकरा उल्टी कुल्ला। सीत ना होई जाए, अब हाँ बोला तो बहुत जहर लागे। का रे हे, उ छोटुआ आए रहा बेचाई मलाई, ने? हाँ। हाँ, उ ठीक है, हमें गउँवा के, हैं? हाँ। तो तै मलाई चाट ले रहे, चाटत रहे कि नहीं, हैं? तो हाँ, ई के कारण मलाई चाटत रहे? अरे हम आन्हर नाई आई, देखी था, समझू? तोर फूट गया आँखिए। तोर फूट जाए। जब आँखी देखू तो तुरंत कहू ना, कहे मलाई खाती तो बच्ची का पेट झरे लागे। का बोली? अब हाँ कहे तो कहते तो बुढ़िया परधी परी रहत है, हैं? जब देखा तो कहीं बुढ़िया परधी परी रहत, हाँ? पैसा कमाई कमाई रहा तू देबू ना। के कमाए कमाए देता? हमार भतरा। कर भतरा, बड़ी भतरा वाली भई हैं। कै रुपया तोर भतरा देत रे हमका? दुबई से कमाई कमाई कुल देत हवन, तो का भा पैसवा? दुबई में माई रखे हैं, जाना? दुबई में दूसर माई रखे, तू ही नून नेबुआ चाटा। कहत रहे नैहरे चली जो, हैं? नैहरे चली जो, तो यहाँ बिटिया बेटवा हो आज बैठी हैं, हैं? कुल्ला हगावत ही और रे हो, दुनिया भर के दवाई चाहे इनका। हगावई ही, खूब बढ़िया से। अच्छा, हमार तो पैसा देबू ना, लड़किया हमार बेराम है। ए सुन, तै नैहरे चली जो, जाने? नैहरे चली जो, बेटवा ठीक आ जाए, खूब रच के बड़वार हो जाए, डोले डाले लागे, तब आऊ। अच्छा, मतलब तब उ वहाँ जाए नैहरे दवाई करा दी, कमाई तब तोहाँ देवे लाग से बेटवा दे ले। कै रुपया कमाई आवा ता, तै हमें कहत है। वैसे पोतवा तोहाँ दे। हाँ, पोतवा दे, पोतवा कमाई ना चाहे कमाई। अब कुल थोकवा ले रहे हो, का करबू? कैसा थोकवा? कै रुपया देत हैं हमें? कुल तो लिपस्टिकिया मोराई जात है, लगता पैसा। आय हो, लिपस्टिकिया मोराई जात है। ये हमें कमाई देन कर भतार, हमें कमाई देत, हमरे लिपस्टिकिया मोरात है। हैं? हमार भतार जिंदगी भर कलकत्ता रहा। हैं? हम तोहार भतार ऊपर पर जाए। तोहार भतार ऊपर पर जाए। अब लड़किया बेराम, पैसा ना दवाई करे। भले बेराम बा लड़किया, हम का करी? तोहरा पैसा में आग लग जाना ई ना, जरूर। तोहरे लड़का बियान रहो, हमरे भरोसे बियान रहो। अम्मा पैसा देही तब दवाई करबू। सास के था बनत ही। कैसा सास? औरे बदे सास के ना के पूछत? कैसे ना पूछत? के था बदे क्या पूछत? मलैया खाब दे, लपर, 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 जीभ लपर चाटू, हमें पूछे रहू कि अम्मा हाला तो हम अब खाई ले, कहे रहू हमसे। खाई ना मलैया। तो हम अब पूछे रहू। ना, ये ना खाई मलैया। देहे रहू तू। दे दा का थी पैसा, बेराम हो गया। पैसा हमारा ना आवे, 1 रुपया हमारा जहर खाए के ना चिल्ला चिल्ला हमारा खांसी आएगा, देखा, हम दवाई ले अपने के। भले दवाई ला चाहो, खा ले। जा, अमरूद के पाती चुराई के पी ला। मतलब अमरूद के पाती चिल्ला का खस्सा बंद हो जाई? तब का? कहा थी दे दे पैसवा। कहा थी हमरा पैसवा ना आवे बाटे। दे दे, अब हमरा बहुत जोर खांसी आवत है, दे दे कहा थी पैसवा। हमरा 1 रुपया ना आवे। और अपने हमरे बेटवन के लगे फोन जिन करत जाओ, उन्हन के दिमाग डिस्टर्ब हो जात है। उन्हन दिन भर गाड़ी मोटर चलावत रहत है, कुल काम करे के रहत है। दिन भर इनकर सबे के दू दू हाथ के मोबाइल ट्रिन पिरिन, ट्रिन पिरिन लाग रहत है। मोबाइल ले जब बियाहवा कैले का करे बदे हो? जब बतियाइब ना, तब बियाहवा का करे करे? जब तक मोबाइल लड़कवा देले हा, तब बतियइबे करे। जब हमार बेटा घरे रही, तिही बतियाओ, लेकिन कामे तू सभी फोन जिन करा करा, हम तीनों जनी कर देते। अच्छा, एकरे माने तू दवाई पैसा जिंदा, मेहरारू मर जाए, लड़का मर जाए, कुल्ला उल्टी होई जाए, त तोहरे बेटवा के मतलब फोन न कर बताई त नहीं। मतलब इज्जत ना करती। इतना सीरियस थोड़ा ओकरे कुल्ला होत बाटे त तू दंस फोर्स लइके दौड़ी आऊ है। ओकरे मस्तक पे बुखार चढ़ जाए, देखा पहले त ओकर पानी, फरत हवा कि नहीं। ये देखा, कपड़ा में रच के, कपड़ा फार के, हाँ, कपड़ा ये फार ले, ये फार के ओकर भेज के धाई जा, बुखार उतर जाए। अच्छा, हैं? चल, तू पैसा देबू ना, हम पैसा बुद्धि बतावत हूँ, चौपट कर रख ला, माथे ठिकाई जाई। आए रानी मोरी, पैसा ना, अब जानू कि नहीं, पैसा तो ले हे, कहाँ से कुल ले लो पैसा ना? कौन? ई कहाँ से आल बे पैसा काला? ई हमार बूढ़ा चढ़ाए रही, तोहे ना हे कुछ चढ़ाए रही। बूढ़ा बुजरा चढ़ाए तो हमार बूढ़ा का गाँव हमारा मर गई। अरे हे, ऐसन कैसन बोलते हैं, कुल देहे नाई है, पहरे नाई है। देहे है, उनकर बूढ़ा दे देनी, हमार बूढ़ा ऊपर पर गई, कोयला दर्जनी। केलू घरे चल गई। अब बहुत बोल ली हूँ, अब बहुत बोल ली हूँ। हाँ, वैसे बोला। अब ले, तोहार बूढ़ा दे पैसा लेबू? पैसा लेबू? हाँ, पैसा ले। ले ले। दे दा। ले ले, ले ले, ले ले, ले ले, ले ले। ई का, ई का? तो ले ले पैसा, ले ले। पैसा ये तरम दिया, तो ऐसे ऐसे ना दिया। हमरे पैसा ना आए बेटे, आई पैसा लेबै। 1 रुपया इनका साहेब भतार गा हैं, वो सऊदिया गा हैं। कब अरे तो तू पैसा उठा उठा सऊदिया का दे थऊ, आ? कैसा तोहरा बिटिया, हमरा बिटिया दमाद के तोहरा ई बात कैसे उठ गई? काहे ना उठी, जब तू केहू देबू तो के हम बतइबे करी। हमार एक्कै बिटिया बा नोखे का, देब लेब ना। तोहार नोखे का? हाँ। हम मतलब उड़ार के आल हई? हम तो नाय कहे तू उड़ार के आई हो कि बढ़ार के आई हो, हम ई बात नाय कहे है ना। हाँ। आई हो, पतोह हो, पतोह के ना रहा, जैसे सब खात बा रहत बा करत वैसे तोहू खा रहा करा। त जब ससुई पतोहिया का सेवा, मतलब ससुई करत है पतोहिया का, त पतोहिया का मतलब मान जान करी तबे खाली वैसे। ना देख ना, बुढ़िया के मन का तो झगुआ लेके मार दे कर मुँह बंद हो जाए। मार दे भी झगुआ से। थूर दे मुँह में। अवला नोट लेबू, माई नहीं तो नोट चाहे इनका। जब देखा तब इनका, उनकर बेटवा हगाता, उनके बेटवा खियाई चाहे सेनहो टिकुली चाहे ले जा। बतावा ले, इतना काम परा बा, हैं? घास पात काटे के रहत, केउ देखाए ना, दूध माठा चापे के कहत सब देखात है। केका कहत है, हमें क्या? केका कहत ही? तोहे अलगे से कहत ही? हम का कहत ही? हाँ। हमरे दोस्त के शादी है, हाँ। बियाह बीत गया, त पार्टी वार्टी कुल मिला करते, हमें पैसा दे 2000 रुपया, हमहू जाई पार्टी वार्टी करब कुल मिला दोस्त के साथे से। कौने के बियाह रहा? अरे एक मिला के रहा हमरे दोस्तों का, अरे का नाम हो सनियमा के। अच्छा, बियाह रहा? हाँ। चला ठीक बाटे। पार्टी वार्टी करथन, दे हमें 2000 रुपया, जाई हम पार्टी वार्टी करी। दे रे। पैसा दे हमें। पैसा ना बाटे है। ना देबे तारा तीन तो नटई कस के मार ना आइबे। नटैया कस के मारे, मारे न होते तो उन्हन से हमार जान छूट जात है। आ तीन जनी आई हैं ना घवावत हईन, तोरे बाकी बाटे। तो हमें दे दे ना। हम बियाह ना करब तोर, जो मर, ले आ उधर फटल। हम बियाह हम अपन भगाई के ले जो। हाँ, जो, तो जो, करे की जरूरत नहीं, बट हम अपने पसंद लड़की देख ले। वही भगाई के ले, और वहीं रहे जहाँ भगाई के, हमरे घरे जिन आए। हाँ, हम अपने पसंद लड़की देख ले, हाँ, जा, जा, वही अपने पसंद से रहबा के अपने माई हम ससुरी जी में रहबे के। हाँ, जा, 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 जा। हमें पैसा दे जाए, पार्टी, पार्टी, पार्टी ये करी। पैसा ले आई हैं। दे रे भाई, अरे तो हमार नीक माई है, देते। पैसा धरे रहे हैं अपने के चूड़ी पहरे बदे। हाँ, दे, दे, अरे दे, क्या और सर का? ये हुआ आई गए तब से मारा। और बाबू? और ठीक बेटवा। कहाँ गए रहा? अरे कहाँ तू गए रहे, ई बतावा, हमसे मान ला खेत गिरस्ती देखे गए रहे। गए रहे वहीं गंगम गए रहे घूमे, ऐसे टहरे लड़के, उमर समय बाटे खेल कूद अरे बेटवा, खेला, हमहू सब खेला रहे, तोहार माई गुल्ली डंडा खेलत रही पहले। करे माई? तब का? अरे हमें तो सिखाया ना है, कहाँ हमें सिखाया ना है, पहले बताओ। ई कंचोदवा जाने बेटवा, हमें कतौ जाए ना देत रहा, कोढ़िया जवन रहा। हाँ, ले ले। एक, दो। तै ना हाँ, ले ले, तुम चार ठे बा, ए बाबू, ए बाबू। अरे, हम बताई। जैसे ना हम दारू पी रहे, ठीक है, पैसा बाकी बेटवा। रुका, रुका, गिन ले। सुनबो पहले। सुना? हाँ बाबू। हम अगर ओकर न दे देब ना, तो हमार कॉलर पकड़ ले। हाँ? ले रे, 1500 लेके जा। हाँ। आई हन। हमें न दे। ए भाई, 500 और, 500 और। हाँ, ले ले, पकड़। लेके जा 15, 20, 20,000। अब हम जाते ही, अब थोड़ा रच के हमें लेट हो जाए, आवे। जा बेटवा, ठीक बा? तू जा। ए बाबू, हाँ? हम जाते थोड़ा रच के लेट हो जाए, थोड़ा रच के देखा करा गोरु, गोरु, जा, जुग जमाना खराब बेटवा। हाँ, जल्दी ही आए। ठीक, ठीक। जिला में अपनी सासू जा बेटा। जवान हो चुका है, लड़के थोड़ी ना। नहीं, जा, नहीं, जा, नहीं, इनके नहीं। का डेरा थे, के हाँ, हैं? जाते। हम पावर हाउस खुदाई है, जा, जा। पावर हाउस तो ट्रांसफार्मर है ये। ए, तू मरा है ऐसे। अब 500 हमें देता है? कहाँ से दे आए तो है 500? हाँ? कवन भतार हमके है जौन तोहे 500 कहाँ से देई? ई अरे बताओ। पगली, 2000 ओका दे, 500 में ना दे सकत है। 500 ना दे दे, ठीक है, उधार पे। का करी? अब अगर आज पैसा नहीं देब तो दारू न पाओ। का लेवे ठेकवा जात है? हाँ? का लेवे जात ठेकवा? मौसम बनवाई जाए। मौसम कहाँ जात है मौसम बने के? नानी मौसी के लगे? दे, दे, दे पैसवा। पैसा ना मेरे, भाग। भाग। कहत है चला जा और कर बाबू, नहीं तो हम जल मोछ उखाड़ लेब। दो दिन पिए होई, समझू? अब ना देबू ठीक ना ने। जा मरम। हाँ? जिंदगी भर तो पी पी के हमार मारे जिंदगी बेकार कर दे, दलिद्र कोढ़ी। करे, ए, बताओ, पैसा हम ना देते पावत। अच्छा, हे दे, हमें खोदा जिन करस, जान नहीं, दलिद्र। के का खोदा बुढ़ाई जाई? जान मारी जान करे। के का खोदा जाई? बताओ। जा, तोहरे तो कहाँ सेल्फा हईं, दखे हईं, दखे हईं, जतकन खोदा मर जा। हे, हे, जा। एक लाती दे दे। हाँ, एक लाती दे दे, हमरे पैसा ना दे दे, दे, हमरे पैसा रोज ना मांगब तोर माथे। ना बे पैसा। दे दे। अच्छा, ये दे दे, बेच नहीं। तोहर कमाई ले है, हाँ। केकर कमाई देबू? हाँ? कहो पगलऊ। तब का? अरे हम ना कमाई देत रहे। का देहे हा कमाई के? हाँ? का देहे हा? अरे दे दे, कुछ दे दे। दे दे, हाँ? दे दे, दे दे। तोहार माज बताते कि हम नहीं बेइज्जत हो जाब, भले बेइज्जत हो जाब। तोहे तो मारे 10 लाख ठेकवा वाला, तब तू भले रहा। पैसवा देबू कि ना? दे दे, हाथ जोड़ते ही जानू। गोड़ धरा तब दे पैसा। अरे पगली, हम गोड़ धरब? का जौन कहबे तौन करब तब देब पैसा। हाँ? का जौन गोड़ धरा, का जौन कहबे करब तब देब पैसा। खैर न धरब तब दारू कैसे पाब? हे या गोड़ धरते तो आज जौन कहबू तौन करब जानू। ठीक बा? दारू कुल करावत। चलो ठीक बा। दा। देत हई पैसा, ना? हाँ। संझा का हमार बार झाड़ दिहा। हाँ। ना? अब हमार गोड़ हाथ जौन कहबू तौन झाड़ दे, तो बार के चक्कर में। चलो, भाई के। हला ला मारा, ले जा। हाँ। 500 हवाई। अरे कजरा रे, कजरा रे, तेरे कहरे करे नैना, तेरे नैना, तेरे नैना, तेरे जोड़वा, जोड़वा नैना। अच्छा, जा। कजरा रे, कजरा रे, तेरे कहरे करे नैना। बढ़िया हम जियो भी गवाइल है, जैसे हम मर जाते ना तो हमार जान छूटत। अब कुल मिला बाटे ना अपन जाइत, हमहू मौज मस्ती करीत, इसे तो हमार जान छूटत कंचोदा। ई खइया चटनी पीसे के भेजनी कि चटनी के बुढ़ाई में चटनी चटनी उनके लगत लड़का होए के का दो। जैसे कहलो, जैसे सिलिया कहमू, वैसे बुढ़िया कहमू, एकदम से हमारे जैसे बुढ़िया के कुछ थोबड़ा ऐसे ना, जैसे ऊ है ना, मतलब ई लोढ़वा लोढ़वा ना, ओकर दतवा तोड़ देई। एकदम मन दिमाग खराब हो गल। चटनी पीसा तो, ई बतावा ना, झूरा ना पक्का एकदम से, एकदम जिंदगी भी आ गइल बा हमार। चटनिया में धाय दा, मंगनी है। ले, ले, लेके जा। ले, लेबू, ले। अरे तो हम खा ले, हम हुल रतियाऊ। तो पीसा, हम पीसी। तो पीस, बुढ़िया, चल। हाँ, या। या। बस। देखा ना सागर? हाँ, तोहार बाप। हमार बाप? नहीं, नहीं, गलती हो गई, हम सोची बूढ़ा है, बूढ़ा के बाप कर लिए। हमरे देवरानी जेठानी के बाप कौन बाप है? तोहार बाप, हमार बाप ये बाटा ना? अरे भुला गए हो दीदी, का करी, एकदम बुढ़िया हमार कपड़ा कपड़ा कुल पाकी गल, झड़ गल ओकरे चक्कर में। मतलब बहुत गरियात रहा बुढ़िया ना? छार बाज हो। अरे मोरी माई हो। अच्छा, ई बतावा हमहू दीदी। बड़ी सजाई कइले सी। हमसे पहिले का तू आइल हऊ, हाँ। तू कैसे झेललू एके लेके? अरे बहुत झेले ये रनिया, हमर पैसा बा पौलू लोगन। हाँ, लेबू? हाँ, 500 रुपया दे दे हमरे बेटउआ के। अरे, हमके 1 रुपया मिलल हो त हम ना कुछो कर ले। ला, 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 500 लेबू? ले। बाकी यार, मजाक करते हैं दीदी, कैसे बीती ऐसन कंजूस सास मिले ले, बताओ, लड़िका के तबीयत खराब, चप्पले बिना 1 रुपया ना देते, भतारे कुल कमाई लेत है वह। अरे, आदमी फुकौना ऐसन है, मैं उन्होंने ना मतरिया का कुल गुलाम है, जौन मतरिया कह दे, वो कर दे, अब हमार दिमाग ना काम करता। वो समझी ना हो, ऐसे चलत रहे, कैसे चली? तू पौलू? अरे, ना, मैं 2000 देनी है। बच्ची, हाँ, बच्ची उल्टी कुल्ला होत रहल ना, यही से। तू ले ले, अच्छा, ले ले। हम 200 रुपया दे दे। ला, तू ले ले। गजब बतियावत है, मतलब, एनहु ना पौनी। कैसे बीती रानी? हाल, हाल। तू बतावा। दर दवाई के कुल बिना इनके आगे गिरगिरा कैसे बीती? कवन बियाह करे फायदा है, जब मनई जाए के उनका गोड़े हाथ धरी? ऐसे बढ़िया बल्कि बनी कटोरी अगर हम ले ले, इतने जाके मंदिर में बैठ के कहीं, "अल्लाह के नाम से दे दे, अल्लाह के नाम से दे दे," तब वो 2-4 रुपया मिल जाए। तब बनी बतिया सही। ए दीदी, कैसे का होई? तो ही बतावा, का करी? ए भौजी, तू सब आई बैठी हो? कहत रहे माई हमें 2000 रुपये दे। ए भैया, 500 दे दे भैया। 1000 रुपये तू सब दा हमें। जाते भाई दोस्त का पैसा पौला भैया? माई दे हमें। अरे हमरी बापाई हे, देखा। ए भैया, बैठा, बैठा, बैठा। हाँ। का करबा 2000? जाते दोस्त के साथे पार्टी करब ना। 1000 तू दा, 1000 तू दा, माई के है सा। तार माई में कमा के देले, इनका 1000 दे। दा, कम पड़ता, जल्दी दा, हमें टाइम बा ना है। कुकुरिया के बनरी के का हम बताई? तोर माई तुम्हें दे देनी ने? हाँ, हाँ, दे। हाँ? देखा? छोरा काम। हो देखा, बेउड़वा बेटवा देवे बिना है, पतोही नाती के ना देवे बिना है। देता हूँ कि नहीं? हाँ, या ना? अरे भैया, ना है एको रुपया, हाँ? पी के अलग महकत रे बहुत दिन। अब हम माई के हम बुला लेबे। का उखाड़ लेइहैं? का उखाड़ लेइहैं? तू सब पैसा देबू कि नहीं हमें? 1000 रुपये दे। 1 रुपया दे। भौजाई बानी है तू हमार। भौजाई बानी का तोहर नौकर पैसा दे, पैसा दे हमें। तोर माई देनी है ने? हाँ, माई। चला, एकदम में पूछावा। हाँ, चला। आज कूटल जा। पहले ही सुना भैया, तोरे लाज शरम लगत क्या? केथा लाज शरम? लाज शरम है। मेहरारू हम है क्या? हमें लाज शरम लागे? मन से दुख लाज शरम लागे, मन से दुख, हाँ? लत मरुआ होने, बकचोद होने, बहिर होने, कंचोदा होने। पैसा दा हमें, लाज शरम जाए, तेल ले हमें पैसा दे। पैसा दे, तोर भाई कमा के देलो, तोर भाई कमा के दे। 1000 तू, हाँ, हमार भाई क्यों कमाई दे? ये 2 रुपये जहर खाए के तो 1000 का दे। तू 1000 रुपये दे। को डाका मारी का, कि को शेर खोरी का? अब तू 1500 रुपये दे, तू 1500 रुपये दे, हमें काम बता। सुना, सुना। सुनावा। एक आध हजार ले। 4 साल बीत जाए तो तुम्हें 15 का 30,000 दे, 5500 हमने दे दा। तू माई समय पूछी पड़े। अरे का माई? माई, पैसा दे, हम जाके पहले पार्टी करब, कि माई इनकी काहे देनी, हमने काहे ना देनी? बेवड़ा के देत है ना, अच्छा, मार ना बुढ़िया की। कै मिनट बोल भैया? दे दा 500। तोहार सब चलिए नहीं से बाटे, ओए हो मैं है देखा रे, का से लकड़ा हवा, मुरमुर हवा, टिपी हवा, कैसे का से चल ले? हाँ, चल ले, फिर ना सरे चट लड़का हो गया ना हमने के। तार चलिए नीक बा। और का हमार चलिए नीक बटबे करे। तार चलिए नीक है ना, जितना गाँव भर तू गन्हाइल है ना, उ फिर घूमत है ना, ये ना जाना। तू देखे हऊ? पूरा गाँव हल्ला। तू देखे हऊ? कवन सरवा कहत रहा? बतावा, हमरे समानवा लेके। तोर बहनोई कहत। कवन कहत रहा? बलावा। बलावा हमरे अगवा, बलावा। सरवा के साथ पार्टी मनावे जाते हैं ना, उधर। हम जाते पूछत है पार्टी मनावे। ए, तो मैं चल, अपने माई से पूछा। हाँ, चला। चला, तोरे माई के लोड़वा कूच दे। आवा, आवा, आवा। चला, करे यही कूटा वाला। कहाँ दरबार? अरे राम हो, से ना कपार खाए जात हैं। करे माई, ते हमें पैसा दे, हाँ? गए उनका सब 1000 रुपये मांगे लागे, हम सब देत ना है, बहुत अपने आप को बनाता ही है। आवा दीदी, आवा पीछे, आवा पीछे, आवा दे। काहे ना देत कहीं? कहाँ के देले? दे बाबा, हमें दे बाबा। 500-500 रुपये ना दे देत गए। अच्छा, ये बतावा, हम अइले काले के दे दा हमारे लड़का के, तब तक कालू आ रहा चप्पल पहिरी ही पर तोरा 10 रुपया नहीं गए। ई कंचोदा बिना तोरा कैसे 1500, 2000 लेकर गए? इनका बिना निकल गए? उ गा रहा कबड्डी खेला, कजरी गाए रहा। अच्छा। तो देहे उहे पाए रहा, हमें दे रहा, हले माई धरे रहे। इनके हड्डी पर कबड्डी खेला गला ना है। हाँ। जाए ना काहे खेले। तू ना देलू पैसा बेटउआ के देवे बिना, हाँ? अरे यार, वही कमाई, तो ना समझतू ना है पतोहिया। हाँ, हाँ, जाना उ कमाए। हे देख, कजरी गावे गया रहा है। अच्छा, कजरी गावे गया रहा है। जेकरे बोला ना होला तो अच्छा, बेटा, तही बता दे, गाना रे गावे। गा रे तो। तनी एक कड़ी गा के सुनावा। पहलवान बाबा घरे कजरी गावे। अरे, तोरे भोजपुरी गाना गावत रहे। भोजपुरी गाना गावत रहे। तनी गा के सुनावा तो जाने। हाँ, लकाड़ू रहे ना ये। लकाड़ू, लकाड़ू तुम्हारी गाना तोहर कहिया, उनके ही, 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 ही ले करत रहलू जाएगी। ए माई, ते देवा भी रे, हम जाई पार्टी में, मैं लेट होता है। खेल है। बेटा, तै लकाड़ू संगे जावा कर, अपन कजरी गावा कर, लियावा कर बेटा, हम धरा कर पैसा। ए माई, जल्दी देवाई दे रे, हम जाते बहुत। दे दे 500-500 रुपये दुन जन। काहे दे कमाई दे? ए भौजी, दे दे। बेटा, अगर पैसा रहता, मन के लगे हाथ पसारे आइत। तोरहन के आदत है। हाँ, तने भतार वाली है ने सभी, हाँ? इनका सभी भतार सऊदिया कमात हैं। हमरे बेटवा के हाथे 10-10 रुपया ना सारी कमइया तो तोरे बैंकवा में आवत हो। का बोल जाला कि ना देबू ने? हम जाते ही पार्टी बहुत। अरे, तै जा, जा, जा मनावा पार्टी, जा बेवड़ाऊ, तोहरा किस्मत बढ़िया बा। ए दीदी। का हो? एक काम करा, ऐसे न चली। हाँ। हमार बात माना, तो एक काम करा, हम जहाँ कहा 2 मिनट वहीं चला, अब कुल सॉल्व हो जाए, ठीक है? चला। हाँ। रहे ने घाटे ले जाए, मर जाए ने, निपोर के चल जा कंचोदो ने, तब लेके जाए राण काटा, गुजरा, सास आउस। चला, अब आओ दीदी, चला, चला, चला। नहीं तो वही पूजा लगावा। अरे पूजा ना लगाए बनी, बुढ़िया मा पैसा ना देले। हैं? ये सवत पछरी रहत ही, का जाना पाई? जा। उन्हें तो छड़ी बाज हैं, उन्हें कुल बात जानत ही, हैं? आ ई का जान पाए, हरामखोरनी, हैं? पिछड़ी रहे हर कामे में। एक पैसा तय तोका बताई ना, आई हैं पैसा ले। मलाई गबर गबर खात गई। हमें एक मलाई ना दिन खाले बुढ़िया तहूँ चाट ले, हैं? आ दीदी, आवा। आ, बैठा, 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 बैठा। बैठा, बैठा। अरे राम रे राम। अरे राम। अरे बुजरी बतावा। हाँ? का करे जावत हो बहनी, जाए दे, तू का करे, अपन मुँह पाता कर दो। देले से? माय बाप का कहले, ऊ का ऊ मर जा, ऊ चार जने के काने जा, हचकत का जा, ए बहनी, एक काम करा। बात से पजा, का का कहा, कुल कह तू ना। हम अपने आदमी से बतियावे जाती, हाँ। अब कुल फाइनल हो जाए। चला, अरे हे, तू अपन वाली लाओ, दा हमारा और तू अपन वाली। दे, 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 दे। रुक जा, हम बतियाए ले, तब तू अपने आदमी के लगाया। चला, ठीक है। आज अब्बा देखा उनके डांटब ना, ऊ हमसे डराने हैं। आय? ये भगवान डरा दे, इज्जत बचा ले। हेलो। हेलो। हाँ, स्वामी जी नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते देवी जी, और? और ठीक है, राजा कैसे आया? सही है, तू सब कैसे हो? कोई एक कंचा दौला माय। का भरे? हाँ, 10 रुपया तोहर माई ना देहनी है। हमारा बेटवा चप्पल ना रखो होला तुम्हारू, तू तो जूता पहिरा था, बेटवा हमार चप्पल ना पहिरा था। इतना गरमाए काहे बोलते है तई? का जब अपने माई से पैसा दबा दिया नहीं तो? एक बात ही जान लेहु। का? अगर हमरे माई के अगर शासन देबू न, हाँ। ठीक ना, हम काट के बहाए देब। अरे राम रे, तो काट काट के बहाए देब। अच्छा, ये बता, कैसे बीती हमन के? तोहर माई 1 रुपया ना देते, हमार लड़का दूधे बिना रोवत है। तहु रो, तो लड़के रोए, अगर ज्यादा रंगबाजी करबे, मोबाइलिया में हाल के मारब। ए लतमार हो, तोहर घाट नहाई हो, हम राड़ बन के घूमी हो, हाँ? तुहे कूटी नहाई बे, लतमारू मर जा संझा बेर माई करे हम। से बोलते हैं, हमरे माई से कितना बोलते हैं, हमरे माई ताल ना कर, बुजरब तो छोड़ी देब। हाय हो, करे कैसे बुजरी रेरी, रेरी कैसे मारत है रे, करे एक कंचोदबा। ऐसे, अरे? ऐसे फटफड़ात है। फटफटा कंचोदऊ, तोहे मौती गला में बिहाई के लेके आला लतमार, क्यों तोरे गानी हरदी त ना लगात करे लतमारुआ बकचोदवा रे। अब तोका छोड़ दे, दूसर रख ले, समझे नहीं, हिसाब से रहो। जइया हमें छोड़बा ने लतमारू ना, वही दिन तोहर आखिरी दिन रही, तोहर टिकठी लद के तबे हम तोहर घाट नहाए तबे छोड़। अरे तोरे भाई बापे का औकात ना, ज्यादा बहस जिन कर, हम जाते। रख कंचोदवा, रख। रख, रख, हमरे तीन चार ठे बाटे आगे पीछे, वहीं परी रहो। कवन पुजारी पूछत है रे बुढ़वा कंचोदवा? परी रहो वहीं ते, परी रहो, बंद करब, समझे, यहीं रहो। रख। लगाओ बहनी, हमार से जवन बात बोलत हो, का तो दूसर राख ले। ए बहनी, तू इतना गरमा दो, तार सुन के हमार हथवा कांपत हो। चलिए, हम इनके लगाई अपन इनके हड्डी जात। हेलो। हेलो। का हो, कैसे बाया? भले है, तू कैसे हो? हम ना ठीक है, हमार बहुत बुरा हाल है एकदम। का हाल बा? हम तार माई जिए ना देत है। अरे माई के तू ना जिए देते को माई तोहे ना जिए देत बा। ऐसन बात ना था, माई कुछ भी मांगत है, हम मारत है, गरियावत है, कहत तोर भाई मर जा, तोर बाप मर जा, तक नैहरे के एकदम भिखारी है, ई ना लेली, ऊ ना लेली, हम बहुत गरियावत है। ऊ सही कहत हो, समझे? हाँ। हाँ, सही कहत हो। एक बात सुन ले कान खोल के। हाँ। अगर हमरे माई के तनिको ताड़ना कैली तै ना, हाँ। इतना मार मारब, इतना। समझ ली? हाँ, हम तोहार माई हमके ज्यादा बोलनी, हम ना बोलीला तो का फूकले भगवती लूटले तो देवी माई उठा ले जाए, भट्ठा धरू, नहीं बोलत ही तू का सोचत है, तो कर्जा खैले का, अरे गर्दनवा तोहार छटका दे। अरे तै का गर्दनवा हमार छटका देबी रे? चुप, चुप, कुत्तवा कमीनवा। तोर बतिया में ना, तोर बतिया में गुस्सा के बू आवत हो। अगर हमरे मतारी से तै अगर तनिको टप्पड़ी कैले ना, त इतना मार मारब, इतना मार मारब, तो तने घर के होबी न घाट के होबी। अरे तो तोहरी माई के मारत मारत कहीं आओ सरका दे तोके फूकले। मतरिया कुछ कह के पिया माई, दे बहिनी। माई के हमरे तय मरबी। तोके मोहनी मंतर देले है, तो मइया से बियाह कर लो, तो बहिनिया से बियाह कर लो, तो का कर हमसे बियाह अब शब्द जिन बोल तो यहाँ रह न पौबे, समझे? चुप, तोके फूकले। तोका छोड़ दे। तोका छोड़ दे। तू अपने के लगावा, तार पतिल को उठावे। लगावा, हाँ, डायल करा। डायल करा। हेलो। हाँ। का बे रे? का हो राजा, कसन बड़ा गरम है तारा जबू? अरे काम करते बताऊ बे। मतलब कौनो बा नौकरी वोकरी भैया, का ना गरम हो जा। जात है। और का बटवाई करी हम नौकरी पे? क्या कर बकचोदो, ऊ कर तू कहान का बतिया? अरे सुना पहिले, हाँ। बतिया गरमा जिन इतना तेज। हाँ, सुनाओ। तो मैं पैसा ना दे। तोहार माई ना बच्ची के कुल्ला उल्टो तो पैसा ना देनी। तो एमें हम का करी? तू का करबा? हाँ, बताऊ बे। माई के देता, हम के दे। कौन अद्धी गाड़ू कमाइया तुमने माई के देत हो, तो जब पैदा कर लेत के दवाइया सुइया करे। तोका नाहीं देत है, तै का करते पैसवा? अगले महीनवा पे 2000 रुपये तोरे खतवा में भेजे रहे ना। देखा भट्ठा तार माई ले लेनी। तार माई ले लेनी। अरे बहिनी, कल तोरे साथे बिहे काली करे लतमरुआ तोरे माई के साथे। हाँ, बताओ, कल नदी गाड़ा तोरे संग है, तोरे माई संग है रे। कहाँ तोरे बगली सिखावत आ रे, बताऊ बे? ले यार, तनी अब आज तुहू के मारब, ओनहू के मार। का परनो कार ले, समझला? का बोल, का बात है, बोल बे। ठीक है। तोहार माई एको रुपया ना देती, कैसे देवरान जेठान की? कैसन तुमने गरमात है रे तीनों मिले? का अपने माई के ना समझावा? का बात है? ना होते का? हम का माई समझाई, तोहने समझाए ना सकत है ये? कमाए, कमाए, बहिन बहनोई के देखो ना, इन्हन लोगन के मुंह फूक दे, जर जा, और अब मेरा रख, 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 कुल एक खपड़ी कर रख, फूको ना से मना। चल ठीक बा, रख, हमें टाइम होता है। अरे जा, जा, तोरे जैसे बहुत मिले सब। हाँ, चल रख। लत मार कंचोदा। चल हे बहिन, चल, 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 जा, ए दीदी। छोड़ दे कुल हमके। आपने बहुत बर्दाश्त कर लिया, हम अब जाती नहीं, अरे हम न रह। हम आऊ जाती नहीं। हमारे लड़का की तबीयत खराब हो जाए, इनका लड़का हाकत बा अपन मोबाइल पर। ए दाबा, महू जाब, का करब? हमार मलइयो ना लाए, रोकी तबो ना रुकब। अरे, उ का रुकी? चल, बरु मालती ने मिला, चल, अरे यार, गोड़ा ठेहुनिया पिरात। अरे, उठा, ठेहुनिया। अरे, ठेहुनिया पिरात। आवा। आवा। ले जा, बस हम चलो रहा। मैं नहीं रही? अब आवा तो हो, का घर में आ जा, ले आ, दा। चल, दा। हमरो दे दा, हम जा। चलो, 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 चलो। अब सुन ला, हाँ। कुछ भी हो जाए, घरे ना लौट के बैठो, बताइ देती हूँ। अब हम नहीं आई। माई लोगन का झोला बोरा कहाँ सजा? अब हम जाते फैला लेके। अब जाते ही रहे हैं। अरे जा, जा, जा। अरे, उ तो जाता है। अरे जो, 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 कैसे, जो। कैसे कहा थी? जा, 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 शर्म ना लगत है। का शर्म लागे? अकेले हमने चले, अकेले मिला के बोलाई। हाँ? अकेले खूंटा पूजबू, के तुम्हें पानी दाना दे, घाटे जाबू, के तुम्हें नहवाई? हमार बुढ़वा बाटे, घाटे नहवाए, पानी दाना दे, हम ओका देबाई। जा, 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 जा। और जो नयका पुरन कर दो, उन्होंने को अरे हाँ, जो, जो। हाँ? चल, चल, अरवा के बोलाए ले। अरवा के बोलाए ले, चाहे जेका बोलाए ले, जो। नहीं तो तू करबू का? हाँ? हाँ? जो, जो। हाँ, जो, जो, जो। जो, जो, हम चाहे जेका बोलाई, भले माई लोगे गई, हम अपन गागन चाचा न मचाओ खूब बढ़िया से, हैं? छछनी छछन करे, सबका नारी बंद करे। माई लोगे, काली के तीज भूखी रहे, अपन धरे है, खाबै पीबै। ए। का हाउ? कलावती। ई मोरी माई रे। हाँ, 500 रुपये से मजा आएगी। हाँ, कंचोदवा नहीं तो। जब देखा तब भुजौड़ू के, कंचोदवा के ए, 500 रुपये चाहत है। कहाँ गइन पतोहिए? पतोहिए गइन जहाँ जाए खोए। हाँ? गए होई कतौ जाए। बोलाओ, पानी मंगाओ तो देबे न पानी। उन्हन गइन अपने भैया के। भैया के? तब। पानी मंगाओ, दे पानी ले आओ। कैसे भैया गए रे? जैसे जाए जात है। काहे के झगड़ा भरी का? यो कंचोदवा मर जात है ना, हमहू अपन कोनो बोलाई, हमहू अपन हर भर ए, झगड़ा भरी? कैसा झगड़ा? कैसे गए तीनों रे? गई ना, राखी बांधे गई हैं। राखी बांधे? तब। ना, ना, ई बात ना है। गई हैं भैया दूज खियावे। भैया दूज खियावे। तब। फोन लगाओ। फोन? हाँ। के के लगाई? तोही के हमरे लगाओ, तीनों को लगाओ। अरे तोही लगा, हमें लगाओ। लगाओ बे। अरे लगाओ, हमें बतिया। दे मैं। लगाओ। हाँ। हेलो। हाँ बाऊ, पा लगी। बिटिया ज्योति निके रहा, का हाल बा? का बाऊ, कैसन गन्हात है या? गन्हात नाई बिटिया, आज वैसे कुछ दोस्त यार मिल गए। कहाँ गए रे? गइली नहीं, अरे बूढ़ा बाऊ बताई ने, हाँ। बूढ़ा का बोल जाला, पैसा कौड़ी ना देता रानी, खाना खियावे खोए त तनी से तेल नाप के दे, दाल हाथ, वो दिन हमार मुरेर दे लाली बाऊ, अब तोसे माफी चाहती, अब हम कभो नाई लौट के। बिटिया, हम तोहरे गोड़े गिरत हई, तोसे माफी चाहत हई, बुढ़िया के मुँह के राय न देब, उन्हने कहाँ गई हुई? ओने के लगाएला फोन, रखा, हमार लड़का रोत, रखा। ना बिटिया, ऐसन मत करा। रखा, जा लगावा उन्हीं के। करे डनिया, ई का कहे? का कहे का? हेलो। हाँ बाऊ। सीमा। हाँ बाऊ। हाँ बिटिया, कहाँ हऊ? हम अपने नैहरे। काहे चली गऊ कुछ संगे रे? अरे अम्मा, ये जियब दुसुआर कइ देले हन बाऊ। अम्मा कहत रहनी है, मंगली है, हम कहली, "अम्मा, हमें 200 रुपया देल दा सेंदूर बिंदी बदे।" त हम उल्टा सीधा बोलत हन, कहत हन कि लड़का दे देली, लड़कवा के चिपका ले, रंगना लगा ले, ई मुँह काला कर ले, का कहिए कुल बोलत रहनी है। ए बिटिया, हाँ, सीमा, हाँ बाऊ। चली आवा, नहीं तो बुढ़िया के हम पहले मार ना, हमहू मर जा। ऐसा ना बाऊ, हम नहीं आइब, ठीक है? जब तक धरते, तोहार गोड़ धरते, हाथ जोड़ते, ज्योति उति कहे बिटिया। नाहीं बाऊ, गोड़ हाथ मत जोड़ा, हम नरके हमके मत जाए। हमार लड़का लड़की जब न रहिहैं तो हम का करब? ठीक बा, अगर तू सही नहीं हो, वो बुढ़िया के हम काट के फेंक देब। जब तक बूढ़ा ना सुधरिहैं तब तक हम नहीं बाऊ, चला रखा फोन। नदी में बुढ़िया अपन ठीक है, बड़की दीदी से लगा ला, हमसे ना मतलब। फोन लगाई निर्मलवा के। ठीक है, रखा। अरे कंचुदवा पिए में ना तबो एकर दिमागवा सही। हेलो। हाँ बाबू। अरे निर्मला बिटिया। पालगी। निके रहा, काहे के चली गऊ रे? अब का करी बच्ची, कुल्ला उल्टी होत रहा, अम्मा से मांगा पैसा त हम्मे लागी न मरही गरियावा त का कर, कहाँ भाग जो। बिटिया देखा, हम तोहर एकरे ओर से हाथ जोड़त हई, तीनों जनी चली आवा, नहीं त हमार मरम मुँह देखबू, बुढ़िया के पहले आजू मार ना हो। देखा जवन कहा एक तवन साफ, जब बूढ़ा सुधरिहैं तब तीनों जने आवल जाई, नहीं त नहीं आवल जाई। ठीक बा। का रे बुढ़िया? और रख दा फोन, अब आज से फोन जिन करे। ठीक, ठीक। बुढ़िया। कंचो दाऊ, करे? तोहरा जियत भाई तोहार जूड़ी गाड़ब कि रे। अरे माई, का हाउ? अब कैसे खनवा पीनवा बने रे? चल बेटवा बनाए तो हम। एक हम ना बनाए। हम ना बनाई, हम बनउबे न करे खाना पीना, बनावे से बुलावा। एक बेवड़ावा रहे ना, बेवड़ावा बनाए। सुना राजू, तू पी के आए है, गिन्हात है, जीते हटा। आए, झगड़ा कई के मतलब। आई। का हाउ? खाना पीना के बनाई दे। वो नहीं बुलाओ के बुलाओ, नहीं तो हम चला जाते परदेस, ठीक बा? जा, अपन अकेले बनाई खाओ पी। परदेस हम जाते, ठीक है, पी के आओ तो को तब तोर, तोर। हाँ, जो, जो। कोट कई के तब जो, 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 जो। काटब तू को। जो, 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 मर जो, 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 जो तोहरे मौत में कीड़ा पड़ा है, कंचो दाऊ नहीं त, कंचो दाऊ, अपने यारवन से तोहार जूड़ी गड़वाए फुकाओ न, तब पानी दे के तब जाब, न कि गाड़ू हो, न तोहार जूड़ी गड़वाए पानी दे के तोहार। सीमा दीदी, आइए, थमल बताइए आप, आपसे।